सेक्रेटरी। हाथन क दूसरा नाम बाबू भाई। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। रुका भैया। का हो भैया, अकेले अकेले नहाए जाता है? का बताई बिट्टी, नहाए ना जाता ही। हमार होइ गया है मेहरारू से हमरे झगड़ा। अच्छा। तो का मेहरारू के मार के भगा का भैया? अरे हम मेहररुआ के मार के ना भागा ही बिट्टी। अच्छा। मेहररुआ हमका मार के भगाए है। अब कहिस है कि जब भी कमावे धमावे ना तब भी लौट के आया जी। क्या बात कर रहे हैं? अब उहे जात ही देखी कतौ काम धंधा हेरी, ना तो मेहररुआ तो हाथे से जाबे करे, जाबे करे, घरो दुअरवा हमार चला जाए। अब हम चलत ही बिट्टी, अब हमका ज्यादा परेशान करा जी, ना तो हमार हो गई, अगर खोपड़ी खराब होइ गई, देखा तमाचा मार के भैया देब वहीं तुहूँका। अब हमका जाए दा। चला ठीक है भैया, तू जा, अब तोहका रोकू ना सकी। बात तो सही। जा। अबे साले। चलो। उहे तो कहे जे घरे ना नहा, तू गंगा कैसे नहा चला जाए? चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। कहाँ गए रहा भैया? कहाँ गए रहे, उ सब छोड़ा। अच्छा। तू ई बतावा, जाबू कि नाय? कहाँ जाए के है भैया? अरे घरा अपने, और कहाँ? जाबे करब का, दुइ चार दिन और रह ले। बात तो सही है। का कहत या, दुइ चार दिन? इतना दिन होइ गवा, धीरे धीरे महीनन होत है। क्या बात कर? अबे अघानू ना है का? अरे भगवती गाड़े, खात है अपने माई बाप के, भाई के, तोर कहाँ छाती फाटत बाटे? ये बड़ी अच्छी बात कही। अरे काहे ना छाती फाटे हमार, बतावा ले। आए खात हमार बाटू, तो का पड़ोसी के छाती फाटे? काट बीन के हम धरे बाटे में इतना मेहनत कई के, आई या खात या फूलत या, और ओकरे बाद कहानी बतावत या कि दुइ चार दिन और रह ली। अब इहे बात है, तब यहीं बैठ के खाब। अच्छा। अब तो नवई जाबे, अब तक तुम्हार रहन चली जाबे, लेकिन अब नवई जाबे। का भा? तोहार बेटवा हमसे कब्बे से लड़त बाटे। अपने बेटवा से पूछे पहले। क्या? कहत हाँ कि एक महीना होइ गवा आए, कब तू अपने घरे जाबू? बात तो सही है। और कब से आए के खात यह, ये बैठ के हैं। हाँ, हैं? हाँ। इनका ये शिक्षा दे या, ये भी सहूर बताए या, का इनका पढ़ाए या, का लिखाए या। उनके एक हिसाब से सही कहत है। जौन कहत है। अच्छा। ओमा का गलत है? आतंक का दूसरा नाम बाबू भाई। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। लेकिन एक सेकंड। कौन है रे? क्या रे भिखमंगिया? क्या? का बारे? का देखत हा? तोहका कावा का देखत या? ये भगवान, क्या जुल्म है। आज तक हमसे केहू नजर से नजर मिला के ना बात करिस, तू आया हमसे आँख मिलावे। मारब एक्के फाइट में ना लगबा लहू फेंके। अबे तू हमका जानते नाही। अच्छा। बड़े खतरनाक लोग हैं। का हो विजय भाई? हाँ नितिन भाई। ठीक है, का भाई, आज बड़ा उदास लागत है हमको। का बताई यार, दुइ दिन खातिर यार गए रहे लखनऊ। हाँ। हुआँ से आए यार, हमार मेहररुआ कहिस कि जानू खाना लगा दूँ। ओहो। तो यार हमरे मुँह से निकला यार देसी चिरैया मराठी बोल। यार तब से उ इकड़े तिकड़े करत गया है यार, हमार लागत है बतिया दिल पे लेके बजाय दिमाग पे ले ली, पागल होइ गया बा मेहररुआ।